ए राजू। हाँ मिस्त्री। ये 14-15 इंच ले आओ। हाँ मिस्त्री, आइ गएन, आइ गएन, लाइत है। कितना देर लाग गा, लइके आ जल्दी। ले मिस्त्री। ए, देख, 14-15 नंबर का रिंच बताओ, कितना रिंच उठा लेके चले आए हो। पहले बतावे के चाही। आइ गएन, आइ गएन, खेत कोड़त रहन। बस पहुँचित है। अरे भैया, जय राम भैया, और का हाल? नीक नाक है। हाँ, और सब खूब बढ़िया मजा में हो? हाँ। कहाँ रहा था आजकल देखा? अरे, ऐसे ही हमरे जिम्मे काम बहुत है। हाँ। बहुत काम है, ऐसा ही गेहूँ, गन्ना, ये सब धान बहुत गोड़ा और काटे और दावे में हम बिल्कुल परेशान हो चुके हैं। अब यही साइड गेहूँ कहाँ दावे थे हो? अरे, बहुत काम है हमरे जिम्मे, आज कौनो काम नाहीं है जौन हम ना कर पाए, तो कुल काम करी थे हम। तो हमहू भी ये काम हमारे से करवा देते यार। अरे, तू बताओ तो पहले। वो टटिया बांधे के रहा भैया। भाई, ई कौन काम है? ई तो तुरंते हो जी। और कौनो काम बताओ। अरे, बांधे टटिया रहा तो नहीं बतावा रहा। और कौनो काम बताओ, ई तो एक तो कोने में ना है हमरे यार, अतरा काम कर लेते हम। हाँ। तो हमरे यहाँ बियाह था ना रहा, मिठाई उठाई बनावे रहा। तो मिठाई बनावे में कौन टाइम लागत है, तुरंते बन जाई। उसे तो और कौनो बड़वार काम बताओ, छोट मोट ना बताओ कि यहाँ मिनट भर में हो जाए यार। बड़वार काम? हाँ, हम यहाँ मिनटों भर में तमाम काम कर डारी थे। बड़वार काम कॉलोनी पर रहा, घर बनावे रहा। बा, मिस्त्री, ई तो 1 मिनट में काम हो जाए यार, और कौनो काम बताओ, ई छोट मोट काम हमें ना बताओ, बहुत काम करे जानी थे। आज कौनो काम दुनिया में नहीं बचा है जौन हम ना कर पाई थे। हाँ। पर घड़ी तनी खराब हो गई। बा, ई के माने का, ई तो कुछ ना है, तो ई तुरंत खोल के मुन के सही है। जैसे कौनो बड़वार काम बताओ, जैसे हम कह ले। अच्छा, यहाँ कहा, कुली काम करे जानी थे, जौन कहो तो उनका ही डरबो। हमरे नमो के ऊपर न जाओ, हमार नमो फेंकू है। दिन भरे में 25% सही बोली, बाकी सब झूठे रहत है, हमार नाम फेंकू है। अरे वही तो हम कही थे यार कि जौने कहा तौने तू नाही कह दी हो। हाँ, और सब काम तू कर ही लेत हो, पता नहीं कुली काम करे जानी थे। पता नहीं क्यों तो कुल काम करते यार। हैं? कुली काम जानी थे। हाँ, बहुत। हेलो, लड़का रोवत है? अरे तो बिस्कुट उस्कुट दियो, वह का हम आई थे। जाओ भैया जाओ, फेंकू, ले कुल पियाऊ जाए। हाँ, लड़का रोवे लाग, देखे तो यही में मनई होत भैया, रात कुल काम कर लेते दुनिया भरे के, और कहीं कुछ नहीं पावे के। चलाएंगे, रात भर गेहूं कटाएंगे, लवंडिया। लवंडिया दिल्ली से लाएंगे, रात भर गेहूं कटाएंगे, मुँहमा न मूती मुन्ना। ले फिर आ गए। तेरे को क्या लगता था कि नहीं लौटेंगे?